हमार कपड़ा जैसे रहा और तुरंत 10 मिनट के अंदर हमार कपड़ा एकदम वैसे कइ दे। अरे पगला गया का राजू? पगला ना, जैसे हमार कपड़ा रहा एकदम वैसे कइ दे, जैसे हमार कपड़ा रहा वैसे कइ के तू दे। तोहरी जाने भगवान जाने फारी नाहीं तोहे भाई है। ए भैया, देखा, ज्यादा होता है। सही करा। तुरंत हमार कपड़ा केसे पूछ के तू अरे डालू है? रंगे अबीर एक दिन। केसे पूछ के, केसे पूछ के डालू? अरे रहे दा, हम घरे चल के धोई देब। हमार कपड़ा खुद धोए जा, तो कहाँ धोए देबू? हमार कपड़ा सही करा। तुरंत धो, तुरंत धो, तो बहुत चमक तो ना। पडरवा में छेद होइ गया है, क्वासर बा। ये मुसै काट ना आवत हन, कहित भाई के ऊपर जवन हो टांग देवा करे, तो ही बक्सा पाए हैं, बक्सा में धइ देई हैं और घुसुर के सारे काट देई हैं। ए पतोहू, पतोहिया रे। हाँ, हाँ। का बाबू? कहत है, दूधवा मंगाए है, कहिया बनावे बिटिया? अरे बाबू, दूधवा मंगाए लिहे बाटी और एक दाईं चाय बनाए भी दिहे बाटी, लेकिन तोहरे समधी के अता पता चलत नाहीं बाटे। अब जब अइहें त उहे चाय गरमाए के देब। हाँ, तो ठीक बा, दे दिहू, लेकिन इनका ससुर जवन है, थोड़ा उज्जड टाइप है, खतरनाक आदमी है। और जान तू अगर बनाई धरे रहबू तो ओकरे शंका हो जाए, बासी तेवासी पियावत है। हाँ, तू चाहे नाम दी लिहू, हम ही बैठे बैठे कहा चाय वही बनावा हो, तू कह दू बनावत है बाबू, ठीक बा? चला ठीक हो बाबू, हम ई न कहबे कि चाय गरमावत है, जब तू हमें कहबा तो हम कह देबे कि हाँ चाय बनावत है। और एक बात बताई, वैसे भी चाय बासी ओसी नाहीं होत है। अरे खेलई मसाने में होली दिगंबर, खेलई मसाने में होली। अरे भूत पिचास बटोली, भूत पिचास बटोली दिगंबर, खेलई मसाने में होली। अरे खेलई मसाने में। आई गएन का? बैठ, बैठ। राम राम समधी साहब। राम, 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 राम। रह गया राजू एकदम लंठे। अब तक तो गड़िया के तरह दाब के पेड़वा फोड़ दे होते। पेड़ा नाम बतासा है, पागल सा नहीं ते। मिठाई उठाई सा नाम ना जान, खाली पेड़ा फोड़ दे होते। बतासा हो जाने। हाँ। बतासा है? हाँ। तो हम पेड़ा खरीदे बदे कह रहे हैं ना। पेड़वा महंग रहा, यहाँ ते बतासवा ही ले ले। दे, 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 मिल चुका दे। और सभी सब हाल चाल बढ़िया बा? वह थे चौधरी साहब। हाँ। आप जवन है सब छेना बर्फी पेड़ा के ढेर महत्व दे लागे। हाँ। बड़ी बड़ी मिठाइयाँ। हमार से जमाना रहा, यही बतसवा, यही बतसवा, छेना पेड़ा बर्फी कुल रहा। अरे, एकदम पूछा जी। पानी में बोर के देखा, ऐसे मुँह में डाल, गल जाए भाग से। अब हम खाई था पानी से, अब। हाँ। हम भुला ना है पेड़ा भाई, हमारे बतासा ही रहत है, हम पानी में बोर देबे, उहे पानी चूकब। अब जो जाने, नया नया एने सारे का हो जा रहे, बैलगाड़ी किधर होत है? नया नया की मिठाई है। एक ठे देखनी कवन काजू पुतरी आवत है। हाँ, काजू पुतरी। उहे उज्जर उज्जर रहा, सुनी बहुत महंगा। हाँ। का कहे? कुछ नहीं। काजू पुतरी। हाँ। जय काजू कतरी। काजू कतरी, काजू। वाह भाई। देखे है कि नहीं कबहूँ आँखी? काजू कतरी है भाई, अब कैसे देखे, कैसे ना बाटे, अब काजू पुतरी देखे है। उज्जर के हो, तो राजू पर कोंडम काटे रहा है, हेलुवैया। गर्मी के दिन बा, जौनो सरवा पियास लागत बहुत तगड़ा। अरे, पानी वानी लेके आ पतोहू। पतोहू? कहो यार, पागल हो गला का? ताई बिटिया लेकिन पतोह लागी यार। अरे, हम अपने पतोहिया काट है। नाही, ये नहीं कि खेनो खे पतोह। अच्छा, सोचिए। तोहार पतोह तो हमार बिटिया लागे रहा। हम तो सोची हमरे पतोहिया पतोह बुलावत है भाई, अब तरह बहुत टेंशन कुछ नहीं। तब पानी वानी के नाम ना लेत था, बस खाली बतिया ही वाह, वाह, अब लेके आवा। बिना बिना मुँह पकड़ के धर तोड़ दी गई। अब होलिया निपटा के ले। होलिया निचका के समधी साहब, ए हम तो कहा था ने होली इस साल हमसे खेला तू। अरे अब तो का है ना, हम तू हमरे गाँव हम ना आए, तू आवा। हाँ? जाना हम ना आए। ला, ला, पनिया ला पिया। हाँ। हमरे यहाँ होली जानत है, बहुत बिजोड़ होत है। हाँ। ये देखे। बड़ा बढ़िया वो। अब कहाँ होली रह गई? हमार सही जमाना रहा, हम दूसरे के मेहरारू साया लुग्गा उठाए देत रहन, फाड़ देत रहन, के कुछ बोलत रहा। अब तो केहू मेहरारू अगर रंग लगाए दे, लाठी चलत है, लाठी। भाई, अगले साल होली हमरे गाँव भरे जाने। ऐसा ना है बाबू। मेहरारू के ऊपर मनसेधू, मनसेधू के ऊपर मेहरारू। अरे बा। होली हाला के नाम जिन ले यार, होली सब में सख्त न परत हुए। विदाई उदाई करवा चली जाए। हाँ, समझा। अब काम करा, तुरंत विदाई करा, हमसे चली जाना। पर तैयारी कुल हो चुका है। कहत है भाई, सुने है तोरे हाइड्रोसील हो गया है। नाही, हाइड्रोसील ना हुआ, एक दिन में जानत है, साइकिलिया चलावे जात रहे। अब जानत है, पहिले ना ताकत ना रही है। जैसे ही बैठा, तब तक पौडुलिया छटक गई। अब वही अंडवा जौन हो दबाई। फूल आए गए डॉक्टर के यहाँ, पंखा होइ गए, भाई हाइड्रोसील होइ गए, लेकिन डॉक्टर कहेन घबराए वाली कौनो बात ना, दाब लग गया हल्का से। बल्कि हल्का फुल्का दर्द होत रहा, तो एक दिन वहाँ बनवारी आएन है, कहत है न, ऐसे न सही होए, एक ठे भाटा जौन हो बीचों बीच फाड़ के, अब वह दोनों चपकाई बांध ले। जब से बांधे तब से एकदम राहत है। अरे भाई, ये भाई इतना बड़ा भाटा जहाँ लेबा, बीचे बीच फरबा, ले जाए धीरे से चपकाई बंद कर देबा, तो कैसे सारा न, बीचे में पड़ा रहे ओइमे। बहुत हवा सवा जाए ना। बहुत कारगर भाटा, अब सैजने पाती। हाँ। बहुत कारगर। का करे बाना सारे खाली थोड़ा का हम जात ही देखे भाई, भौजी तैयार भई कि नहीं, तैयार करवावत है। अरे जो सारे देख यार, जो, जो, जल्दी कर। हे देखा समधी साहब, आवत नाई रहा, एके रंगना वंगना से बहुत चीड़ हो जाने कि रंगना वंगना केहू डाल दे, तो इहना ते आवत नाई रहा हूँ, जाने। ए भौजी, भौजी। हाँ, आइए, आइए। पा लागी। मस्त राम देवर। का देवर, तू तो ना आवइया रे हा। अरे, नाई बैठा। का जवन अब बाबू बैठे, बैठे। जबरी कह दिया ना, वो बोलेरोवा वाला आइबे नहीं करे। हाँ। ओकरे जवन अब मेहरारू लड़किया होवइया रहा है, वो नैहरे रही है। हाँ। तो उ हमें लागत दर्द पीड़ा चालू होइ गया, तू कहे भैया हम जौन चली ना पाइब। अब पहले जौन अपने परिवार समस्या देखब, तोहार कौन समस्या बा, तोहार खाली विदाई करावे के हो। तो चला गए तो बाबू जौन हो कहन तै सारे जौन हो आपन गाड़ी लेके चल, तब जौन हो आपन गाड़ी लेके आवे के पड़ा। तब एक काम करा, फट से तैयार उयार हुआ, जौन हो चली जाए। अरे देवर। जल्दी आन हा तू। कवन तोहार गाड़ी भागी जात बाटे? अब आ यहाँ रहा, खा पिए, चाय नाश्ता करे, तब लिया के जाए, का बहिनी? अरे हम तैयार है भैया, तोहरे फोन किए रहेन। हाँ, उनसे हम दोनों कह रहे, हमके फोन लगाई भौजी कह दिया कि तैयार रही, ई नाई चले के बाद जो ना भैया सहेली आए तो सखाया आए, इनसे मिला, उनसे मिला, इनसे रोवा, उनसे रोवा, 4 घंटा। अपने भौजी के छोटका देवर, एक तो पटाए उटाए यहाँ बस ऐसे ही। ना, ये कुल काम ना करी था। अरे नाही दीदी। अरे जल्दी करबू हो, नहीं नौकर बनी हऊ। देखा, जवन चीज देखात नाई ने, वही होत है। सही कहे कि नहीं? हमार देवर ऐसा ना बियाहे के बादो पटावत हऊ का? अरे हमार तुमार समय हम पटाई लेबै, देवर तोहरी के नाई रहे, हम तो पटाई लेबै। नहीं, हमें लागत भाई बियाह शादी करे है, अब वहीं दोनों पटावे के चक्कर में पड़ी हो, केउ मिले तो पटाई ले। देख ला जौन कहात है, जौनी दिन एक मिल जइहे ना, जहाँ रच के लाइनी यानी तुरंत कटहर लाइनी आइ देही, ऐसे कैसे लाइनी आइ देही भाई? जौन हम पानी थोड़ी है, गप देनी जौन गिलास उठाई और अरे ढरकाइ देही। गरमात है हो। गरमात ना है, ये कुल चीज से हमें बहुत सख्त नफरत रहत, फालतू हम थोड़ा दूसरे हिसाब के जौन वो आदमी है। वो देखात है। तो अरे भाई नाही भाभी। सेट कराए रहत मस्त। ऐसन हमार देवर ना है जैसन सोचत होगा। ऐसा ना भौजाई, फरसने जौन होगा, तैयार हो, आओ चला। चलत है, हम तैयार है। अरे भौजी, हम ये बांध के ना रखबे, बियाह करे बाटी, ओनहु जाही बदे बाटी। अब कहा उतलानी, मतलब चढ़ी घोड़ा टिक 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 थोड़ी न होत है इसे। अब आ यहाँ थोड़े दिन रहता, तू रहता, भौजी तोर भेजी देत है। बाटी ने मार बहिन कहाँ पटवाए दी। माने कुल ये जौन पटिए पटा वाली बात करा, और कुछ ना पूछ सकतू कि हाँ तोरे जौन हउए खेत कियारी केतना बा, खेते में का बा, का ना है, भैंस गोरू तोरे के ठे बाटिन, कौन बियान बा, कौन लागत बा, कौन नाहीं लागत बा, हैं, राशन मिलत बा कि नाहीं मिलत बा, और सब कैसे बा? अरे जाए दे देवर, काहे गुस्सात है? मजाक करत रहिन तोसे। हम तोसे कभो मजाक करे? अरे उनसे जिन करा, हमसे करा। काहे तोसे करी? अरे हम तोहार भौजाई लागी। भौजाई नहीं कि हम जौन है उ लागी। अच्छा, ये बताओ, अच्छा लागे। स्कूल में कई ठे तोरे गर्लफ्रेंड? बोलता नहीं तो चिंगोट लेबै, समझा? गुई दे जिन। 10-15 ठैन, 20 ठैन। 10-15 ठैन, कौनो जौनो तेल लगावत हिन, कौनो सोहरावत हिन, कौनो जौन खजुआवत हिन, कौनो का करत हिन। मतलब चांदी बा तो। चांदी ना, घंटा कटार बा। पढ़ाई लिखाई ना करी, पढ़ाई लिखाई कहिए छोड़ दे, हम खाली 5 तक पढ़े हैं। तब तो तू पाँचे में काम करे होबा। अच्छा, कुल छोड़ा, चला हारू में चली, चला। चला। छिनार हो का तू? तोहरे लिए हम छिनारे सही, चला रूम में। ए भौजाई, एक काम करा, फटसनी अपन बोरिया बिस्तर उठावा और जल्दी से निकरा, हमारे यहाँ सांस फूलत है। अच्छा। चल, हाँ। तैयार है, बस चल। सांसे में हम बसत है का, तो जौन तोहार फूलत है? हे, हे, अपने भौजी के देवर, हे हो, सुनत ना है। अरे भाभी, उन मजाक वजाक ना करते हैं, थोड़ा गुस्सा किस्म के हैं। अच्छा? हाँ। इतना गुस्सा है? हाँ। तब वो बहुत गलत समय पे आए बाटेन, होली चलत है, घोरब रंग डालब इनके ऊपर। जा। हाँ, देखू, पगलवाइन देत कहिए का। अरे अब भाई, अब लड़का लड़की जल्दी ये करे। बहुत उन्मादी करे लगा है न, तो सारे कौनो बात ही ना सुनते जाने। हाँ। कौनो बात ना सुनते। तो का भा, तैयार भइन? का भा का कह दिया हमके, तुरंत तैयार हुआ। चली चला होए। पिछला सलिया होलिया जाने, वे के उनकर सार आए रहा। उनके बहनिया जवन है, वो होली के मांग उंग भर चला गए। हाँ? हाँ, बहुत लफड़ा हो गए, होलिया बाजा उजा बाजत रहा, पूरा बंद हो गए। हो रही डीजे सीजे। और रंग लगावे, गाली में लगावे, मांग भर रहे तू। तो हम आवाज देबे। अरे तनी जल्दी करा भाई, नई नौकर ना है, पुरान हो चुकी है। अबे बेला। अब बताई तो तोहका, बहुत तो दूसर किस्म का आदमी है। हे बिट्टी। हाँ भाभी। आवा, आवा, तोहे लिए चली। ई का करत हो? अरे चला, होली है, का करत हो? चलो, सब आवत है, तब तक गड़िया के यहाँ चला, चला। चला, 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 चला। आवा। अब लिया का बच्ची, लिया का। अरे राम। चला। चला देवर। का हो? का भाई? ये क्या? होली आए। हाँ? होली आए। अरे होली का घंटा होली है? अरे होली आए राजू, अम्मा कौन मार बड़ी बात बोला? का भाई? तोहर बाप खरीदे रहे? हैं? अरे बाप ना खरीदे। तोहर माई खरीदे रहन, तोहर बहिनी खरीदे रहन, के खरीदे रहा? अरे होली में बाप माई होली जानते ले, होली की माँ की इसे कैसी? अरे राजू। अरे राजू का घंटा है राजू। हम चला रहे तो पुही लागे कह रहे बाबू जौन हवे हमरे ऊपर रंग संग ना पड़े चाहे, हमारे रंगे से सख्त नफरत है। और तू लिया एक पीछे से मारू चाप के जौन हो सरवा, इतना महंगा हम कपड़ा बनवा रहे, हमार कपड़ा खराब कर दो। अरे दूसर देवाई दे। दूसर हमार कपड़ा जैसे रहा और तुरंत 10 मिनट के अंदर हमार कपड़ा एकदम वैसे कइ दे। अरे पगला गया का राजू? पगला ना, जैसे हमार कपड़ा रहा एकदम वैसे कइ दे, जैसे हमार कपड़ा रहा वैसे ही कइ के तू दे। तोहरी जन भगवान जन फारी नहीं तो है भाई। ए, ए, भैया देखा ज्यादा होता है। सही करा। तुरंत हमार कपड़ा कैसे पूछ के तू अरे डालू है? रंगे अबीर एक दिन। कैसे पूछ के, कैसे पूछ के डालू? अरे रहे तो हम घरे चल के धोई देब। हमार कपड़ा खुद धोए क्या करता है? धोए देबू? हमार कपड़ा सही करा। तुरंत धो, तुरंत धो, बहुत चौंक तो ना। ए बिट्टी, तोहार देवर बहुत हरामी है, समझो कि ना? ई का हुआ है? ई कौन है घट कर? का भा, का भा? ए राजू, देखा का करे, देख ले। देख ले। होली है। होली ना है, तू ही के है जवन है, ऐसे बढ़िया बढ़िया कपड़ा पहिर के चल। हम कहत रहे होली फोली बा खराब कर देही, बढ़िया कपड़ा हमार तो कपड़ा खराब हो जाए। अरे तो होली के दिन है। होली जाए तेल ले। अब ऐसे हम जाबे, ऐसे कन्हार के जाबे, हैं? हमार कपड़ा सही कर दे। अरे अभी थोड़ी सही होए। कैसे ना सही होए? हैं, खाली बिगाड़े ही जानत रहू है। अरे, तो रंगे होंगे त्योहार एक दिन रहा का भाई? बाबू देख ला, मारे दिमाग बहुत ज्यादा खराब हो, तोही पहले बताई देत है। ई नाते हमार बेटवा धोए क्या कटहर धोए देबू? अच्छा, भवाई धोए देबू अब। ऐसे चली दिखावत चली। हे, हे, यूं में डाल देनी और निकाल दे। अरे भाई, देखे वाले कहिए भाई, घरे, हाँ, सड़ुआने घरे, सड़ुआने में, सड़ुआने लड़ुआने कुछ ना है। हमार कपड़ा जैसे हमार साइड रहा, एकदम वैसे कह के दे। ए बच्ची। ए, पैंटवा ऊपर आवा, पैंटवा ऊपर आवा। पहले हमार शर्ट सही कइ दे, एकरे बाद एक ए भैया, देखा। पैंट सही कइ दे। मजाक उजाक चलत रहा था, मजाक हमसे ना चलत। हम पहले बताने कि हमें मजाक मजाक पसंद ना है। अब नहीं, पहले बताई चला रहे कि हम जो ना होली फोली हमें रंग ना पड़े के चाहे, हम रंग अभी ना खेली। अरे जाए दे देवर, गुस्सा जिन। अब का करबा? होली है भाई, होली है, बुरा न मानो, होली है। नाहीं, होली होली बुरा न माने, माने डंडा डाल के हड़ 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 कइ मुँह से निकाल दे तो बुरा न मानो होली है। अब साल भरे त्योहार में डाल दिन बचवा, गलती होइ गई, तो का करे जवन होली खेलवाती हो? आय? मेहमान आए हैं, जौन में होली जौन का दिन बाटे, तब लोग डाले दहू। या फिर पैसे नहीं है ये। जा हे भाई। भागा जिन है, भागा जिन है, सही कह दे, सही कह दे, भागत कहाँ हो तू? अरे भैया, कहाँ से? भागत कहाँ हो? आदमी है। भागा जिन। चला के सही करा। अब भाई, सही करा, बिदाई ना है भाई, है। जान ले, तुम्हें पहले बता रहे। कैसे अब करबे? हम ही तो पहले बता रहे कि अगर हमारे ऊपर रंग अबीर पड़ा, तो हम बिदाई फिदाई ना होई देब। हम बिदाई ना होई देब, हम इन्हें लिया जाब, हम पहले बता रहे। अरे, हम पहुँचवाई देब। सही कह दे, तुरंत एकदम ही लागे। ए बच्ची, तब तुम्हें पता चले। चला के कपड़ा खरीद देता। कपड़ा हमारा कमी थोड़ी मारे, हमारी यही शर्ट सही कह दे, यही शर्ट। हम अब जिद जिन करा। काहे तब खराब करीन? काहे खराब करीन? होई गई गलती भैया, माफ कइ दे हमें, अब दोबारा हम ऐसन गलती सात पुश्त में न करबे, अपन कुल जन्म में न करबे, वो माफ कइ दे। माफ कइ दे, हम तोहरे कानम से, अगर तू ऐसे जात रहबा, तोहर परछाई सात कोस लम्बे भाग जाए, माफ कइ दे भैया। जा रे, गलती होइ गई भाई, अब लिया जा बिदाई कराए के, अब आए हैं। होई बच्ची, होई जाने। ड्राइवर फोनो कर सही है, देखा। तब बस गाड़ी में अकेले। हेलो, अरे राजू बाबू जबरदस्ती कइ देन, तोरे ससुरारी आए, हमार पूरा शर्ट कपड़ा कुल खराब होइ गया। 1500 रुपये के हम शर्ट सिलवाए रहे, सिलाई खाली 1500 दे रहे हैं, और तोहार सरहा चाप दे छिनार हमरे जौन हुए शर्ट पे रंग ना डाल दे। अरे यार, हम एक बात सुन ले, हम तोहरे मेहरारू के लिया न जा भाई साहब, हम आपन शर्ट ही छोड़ के जात है। हमार शर्ट जैसे रहा वैसे कइ के देही, तब इनकर बिदाई होए, न बिदाई फिदाई होए न तो हम रणुआ ही रहबे। हाँ। ऐसा ना। बिगड़ी बात बने नहीं कोई, लाख करे किनको, ब्राह्मण बिगड़े दूध के मठेन माखन होए। अब जब एकदम होई गया रंग बिरंगा, इतना जल्दी सही होए न। अच्छा तो लागत है। छूटे कैसे? छूटे ना जाए, दूसर ले लिहा। ऐसा ना हो, जैसे एके खराब करे हो ना, जब तक ना छूटे तब तक हमरे घरे रहबू। जब तक ना छूटे हमरे घरे रहबू, छोड़ाए के, के एकदम चमकाए के जैसे रहा वैसे कइ के हम्मै देबू तब अइबू। चला, एक जने ए बाबू, देखा बाबू, अब ठीक नहीं होता। आ जा, तब ठीक बनाई ते ना हो, बिदाई न होई, ही घरे रह जाई, समझ ली है। अभी तो गलत हो जाए, तू हमरे पतोह लिया जाए, बात हाँ, तो लिया जाब हम। चला है, चला, चला कचारा। हे बाबू, ताकि सबके पता चले के चाहे भाई, जवन कपड़ा खराब करे में सब आगे हन, घड़ाक से नहीं रंगना डाल नहीं, कपड़ा कौनो कीमत ही नहीं बे। हैं? त्योहार रहा, जाए। जाए तो दूसर ले लिया ही कलर के। इतना जिन गुस्सा, जाए। माफ करवाई, गलती होइ गई हमसे। अब ई छुटी कैसे, तू बतावा? इतना रंग लग गवा, छुटी कैसे? गोड़े गिर जाई भैया तोहरे, गोड़े गिर जाई। माफी मांगत हइन न, गलती मान लिहन न। इतना गुस्सा ठीक नाहीं न। तो रंग नहीं डाले सकत, मान लो मोबिल पर हो, तब तक काटा मारा शुरू हो ऐसे ना, ताकि जान मार दे, जान मार दे रहा हूँ, अगर मोबिल पड़ी होते ते। हमरे बाबू का चिल्लात है? चल, ठीक, माफ करिए चाचा। हे बेटी, तोहरे घरे हम अब कभौ नहीं आइब। अरे जा, कभौ ना। हम उठी बैठी, हट तू रानी, उठी बैठी कइ देत बाटी, भगवान कसम खाई कहते मर जाबे, लेकिन तोहरे घरे ना अइबे, और ई देवर के हेठे कभौ न जाब। कहत रहे पहले ना, हमार देवर वैसे दूसरे किस्म के हैं, ना मानू। तू निकला बहनी, निकला, निकला, ओकर लेके जा। चला बाबू। चल। बाल ठीक है, जौन बच्चा है, बहुत क्रोधी है। बहुत बुरा सर, का करियो के। ये सब अच्छी आदत ना है, वो के थोड़ा सुधारे कोशिश करे। सुधारे बहुत कोशिश, सुधे सुना संदी सब चलती ना। बियाह करावा ओकर। हाँ, चल, जा। चल, चल, चल। चले, प्रणाम चाचा। अरे मोरी मैया हो मैया, हे भगवान, इतना गुस्सहिल आदमी हम अपने पूरे जिंदगी में नाहीं देखे। रंग का डाल दिए, जनात है पूरा मर्डर कइ दिए बाटी। अरे बाप रे बाप, इतना खराब इंसान। का जरूरत रही है? हाँ? का जरूरत रही हो, का जरूरत हो रंग डाले के? अरे बाबू, होली रहा तो। अरे, तू कितना डलवासी रहू? चार दिन होली बीत में आज हो तो खेले हो तू ही नंगी होई के। दारू बेइज्जत करवावत हऊ। अरे जो बाबू, एक तो तरह त्योहार मनई साल भर में आवत है, जीजा साली, देवर भौजाई लागत है, डाल दिन मारो, नहीं साल भरे में आवत है तो पैसा जाए अब वहाँ। बेला हो जो बड़ाई लागे कि नहीं आए भाई। होली खेलवासी है, वरना हमरे ऊपर डाल देवा करा। आए हैं होली खेले, वह स्वाद एकदम दोगला टाइप रहा। अब रंग अबीर के डाल दे, त त्योहार बिदाई करवावे, यहाँ दुनिया डालता। गधा सारे।